माइनस। आइए, आप लोग चार लाइन पर गौर कीजिए, मेरी तरफ से गीत जा रही है कि मनई बली होवै ना समय होवै बलवान हो भैया। बलवान वो भैया, बलवान वो भैया, मनई बली होई ना, मनई बली होई ना, मनई बली होई ना, समय होई बलवान वो भैया। चलता समय के आगे नहीं किसी का शान वो भैया, चलता समय के आगे मनई बली होई ना, समय होई बलवान वो भैया। चलता समय के आगे नहीं किसी का शान वो भैया। आह, वाह बाबू वाह। एक समय में हरिश्चंद्र के रही अवध राजधानी बाबू, रही अवध राज, आह। एक समय में हरिश्चंद्र के रही अवध राजधानी, समय आई काशी में जाके बिक गए तीनों प्राणी, पानी भरे डोम घर, पानी भरे डोम घर लेते मरघट दान ओ भई। मनई बली होई ना समय होई बलवान ओ भई। मनई बली होई ना, मनई बली होई ना, मनई बली होई ना समय होई बलवान ओ भई। चलता समय के आगे नहीं किसी का शान ओ भैया। आइए मित्रों, समय भगवान राम का नहीं बख्शिस। जे जगत के पालनहार रहे, समय उन्हों के ऊपर आई गए। देखो हमरे गुरुजी कहाँ से हेर के कहाँ तक लई गए। त्रेता युग में रामचंद्र जब ब्याहि के सीता लाए, त्रेता युग में रामचंद्र जब ब्याहि के सीता लाए, भा बनवास तीनों जन का बन बीचे समय। त्रेता युग में रामचंद्र जब ब्याहि के सीता लाए, भा बनवास तीनों जन का बन बीच समय बिताए, सीता हरण होई गवा बनवा समय चढ़ान। और हमारे बड़े भैया रामजनक यादव इसी गीत पर खुश होकर के 51 रुपये का महान पुरस्कार। बड़े भैया से हार्दिक हार्दिक नमस्कार, हार्दिक हार्दिक नमस्कार। आइए ध्यान दीजिए। त्रेता युग में रामचंद्र जब ब्याहि के सीता लाए, भा बनवास तीनों जन का बन बीच समय बिताए, सीता हरण होई गवा बनवा समय चढ़ानो। मनई बली होई ना समय होई बलवान ओ भैया, चलता समय के आगे नहीं किसी का शान ओ भैया। द्वापर युग में ठना महाभारत मा अर्जुन जीता। द्वापर युग में ठना महाभारत मा अर्जुन जीता। समय आई तब ग्वाल बाल मिल भील जंगली। समय आई तब ग्वाल बाल मिल भील जंगली, पीटा अर्जुन रहे साथ मा वहई धनुष यो बान ओ भई। अर्जुन रहे साथ मा वहई धनुष यो बान ओ भैया। मनई बली होई ना, मनई बली होई ना, मनई बली होई ना, समय होई बलवान ओ भई। चलता समय के आगे नहीं किसी का शान ओ भैया। ध्यान दीजिए, अंतिम लाइन पर आप लोग गौर कीजिएगा। हमारे गुरुजी ने हर लाइन पर गौर करने वाली बात लिखा है कि देखो समय कहाँ कहाँ है। कि समय हँसावै, समय रोवावै, समय गवावै गीत। समय हँसावै, समय रोवावै, समय गवावै गीत। समय समय के बात समय पर हुवै हारियो। समय हँसावै, समय रोवावै, समय गवावै गीत। समय समय कई बात, समय पर हुए हारी अउ जीत। समय किसी का नाहीं रहिता एक समान वो भई, मनई बली होए ना समय हुए बलवान वो भैया। चलता समय के आगे नहीं किसी का शान वो भैया। चोखा, हम सबका पसंदीदा चैनल चोखा। प्लीज सब्सक्राइब करें और शेयर करें और हाँ, बेल आइकन को ज़रूर दबाएं। हम सबका पसंदीदा चैनल चोखा।